कि तोहरे रसवा ना, सैया भइले मतवलवा हो कि तोहरे रसवा ना। महुआ के पेड़वा तुहुका जड़ से कटउबई हो कि तोहरे रसवा ना, सैया भइले मतवलवा हो कि तोहरे रसवा ना। लिया, बाकी का फोनो ही माई गवा। कान हाली हाली झाड़ू लगाइ ली, बर्तन वर्तन मांज ली, तो काई के ही फोनो टनकाइ दी। लावा देख ली केकर फोन है, नाहीं केहू जरूरी फोन है, उठउबो न करी, तबो जहमत होई। हेलो, हाँ बहिनी, भले हयू? अरे माई ताई हो, हम कही केकर फोन आइगा। हाँ माई, हम भले हई, तै ठीक है? हाँ, हम ठीक है बहिनी। ई कहत हई, का करत हयू? का करत हई माई, ये घर के काम काज करे भिरानी हई, झाड़ू लगावत हई, पोछा मारी, चूल्हा पोती, तब वही लगे बर्तन मांजी। अच्छा, ई बताओ माई, केथू का फोनवा करे है? अरे बहिनी, तुहे समझ में कुछ आवत बा कि नाहीं आवत बाटे? बहिनी के बियाह परा बा, बिहाने उर्दी छुआए, अब बहिनी तोहार आवे के नाव निहुआरा नाहीं हुअत बा। आउबू कि नाहीं आउबू कि हमहीं आई? कहो बहिनी, तुहे ना जनात बा कि बहिन के बियाह परा बा, महतारी हमार अकेल बा, बाप बहिरे दौड़त बा, कम से कम आवा घरे टहलिया कराई लिया। मारा तुहे बताए दिहे रहन बहिनी कि महीना दुइ महीना पहिले चली आयु, तवन होत देखा, दुइये तीन दिन बियाह रहि गा, तब अबहीं तक नाय पहुँची। जानत हयू बहिनी, तुही ने हमें सहारा बाटे, तब नाय आए पावती हयू। काव करी रे माई, ससुरारी में आपन बस नाय चलते। 10 दिन पहिले तो बूढ़ा से कहन है कि अम्मा हमका एकसरिये पठाई दिया 10-12 दिन के, जाई हमार अम्मा अकेले हैं, केउ करे धरे वाला बाय नाय। तब बुढ़िया कहत रही, "काहे नाय काहे करे वाले? तोहार भौजी हईन और तोहरे और बहिन हईन, उनका बलवाए लिए।" ओकरे बाद कहत रहीन कि टोला पड़ोस के मनई बलाए लिए, कौनो जरूरी बा तुहिन दौड़ दौड़ जा? काहे ना जरूरी बा? तनी बूढ़ा से बतिया कराओ, तब बताई उनका हम। अरे अम्मा, बूढ़े काव करे, घरे इतनी टहल होइ जात है ना कि टहलिया से ना छुट्टी मिलते, सोचत होइहे चली जाए तो टहलिया के करे। अब बहिनी का उनके घर के टहली तू ठेका लाई ले आयु? कहाँ गई तोहार जेठानिया? यही कहूँ अगुवारे पछुआरे रील बनावत होइहे माई, उनका कौनो घर का टहल करे के रहत है, कुछ कहियो करत ही। उहे बहिरे बहिरे चाहे जवन कइ लिए माई, घर का एक टहल नाय छूतिन उहे। आ करे चाहे जिन करे, का तू ठेका नाय ले ली हो उनके घर के टहली का? है नहीं तो चुपाई मारे जा, अपने बूढ़ा से पूछ लिया, कह दिया हम जात हई नैहरे, हमरे बहिन के बियाह परा बा। हाँ माई, सही कहत है, जब चली जाबे तो गर्ज कहे करबे करिहैं। और का बहिनी, वही टहली में भिरा रहबू ना तो छुट्टी ना पाउबू, चुपाई मार के चली आवा। जा बूढ़ा से कह दिया, कह दिया अम्मा हमरे बहिन के बियाह परा बा, हमार विदाई करावा, हम जाब। ठीक बा माई, जात है यही लागे बूढ़ा से कहबे। हाँ बहिनी, चली आवा, बहुत परेशान होइ जात है अकेले। सही कहत है माई, जब चली अउबे ना तबे तो इनका मौका पता चले, जौन खाई लिया थिन, खा थरिया घुसकाई दिया थिन। ओकरे बाद जइहे, कहिहे ना माई, कहिहे जात है खेते, घास लावे, चरी लावे, बरसीन लावे, तब के जइहे, कहाँ उनके घरे बैठ के बतलइहे, कहाँ उनके घरे बैठ के बतलइहे, गाँव भर में झुझु झुझु दिन भर करत ही रहत है। अब कुछ ना काम रहे माई, तो चली जइहे पिछुआरे, खड़ी होई के रील बनइहे। नाय मजाल बा माई कि कहियो बर्तन मंजाए लिए, कि कहियो चूल्हा पोतवाए लिए, कि कहियो झाड़ू लगवाए लिए। जाने अकेले घर का सारा काम करी थी। यही के मारे कहत है बिटिया, तू कुल छोड़ छाड़ के भाग आवा। हाँ, जब ना रहबू त गर्ज कहे करबे करिहैं। ठीक बा माई, हम जात है यही लागे बूढ़ा से कहबे। ठीक बा माई, अब धर फोनवा, जाई। बतावा बहिनी, हमरे बहिन के बियाह परा बाटे, और हमरे घरे जान लिया केहू करैया धरैया बाई नाय। हमरे भैया भौजी चला गए रहे बम्बई। आई हाँ बहिनी, ना बम्बई जाते, ना दो पैसा कमाते, तो कहाँ से हमरे बहिनी के बियाह हुआ करते? खेतवा ना है ना ज्यादा कि वही कमाई के पैसा कौड़ी जौन बा गल्ला बेच के कमाई लिए। 3 बीघा खेत बा बहिनी, खाइन भर का नाई होत है, तो और कामों से का होए? खाली हमार माई है न हमार दादा। अब बहिनी हमार माई दादा अकेले केतना टहल कर। भौजी हमरे आए होइहैं, भैया आए होइहैं, बाकी तब तो बहिनी बियाहे घरे बड़ी टहली रहत है। आ इहो तो नाई न बहिनी कि हम चली जाबे तो हमरे घर टहलिया रुक जाए। हमरे जेठानी है, बनावे खावे ते बनौबे खवौबे करिहैं। का जब ना रहन तब ना करती रही। अब बहावा बहिनी झाड़ू वाड़ू हरी जाए, झाड़ू ना फाड़ू लगाऊ। अब जेकर गर्जी कहे करबे करी। यही लागे जात है बूढ़ा कहब कि जल्दी हमार विदाई करावा, साड़ी वाड़ी खरीद दिया हमारी तय। हाँ बहिनी, बहिन के बियाह बाटे, बारात आए तो कुछ नई नई साड़ी वाड़ी चाही कि नाई चाही? जात है कह दिया बूढ़ा से, दो ठो साड़ी खरीदा हमारी ताय, एक ठो बाराती जून पहिरे के ताय, आ एक ठो सबेरे अचर धराई पर। आ जुगाड़ बैठे बहिनी, कह दिया बूढ़ा से कि एक ठो लहंगवा खरीद दिया। हाँ, आखिर मनसेधू हमार कमाए कमाए पठावत बा बहिनी, रुपया बम्बई से भेजत बाटे, त का बूढ़ा हमार शौकियो नाई पूरी कर सकती? खाली टहलिए करावे ताई पिया जी हैं। चलत हई कहा बूढ़ा से, साड़ी खरीदे हमारी ताई, सैंडल खरीदे, मेकअप का सामान कुल खरीदे, कुल जुहा जुगता दिए। और हाँ, कुछ लेनी देनी तो दिए परे बहिनी, बिटिया के बियाह हुए, जौन देहे रही है बूढ़ा तवन पइहे ना हमरे नंदिया के बियाहवा में। जात है बहिनी, जात है कहबे। अब एक्को काम ना करब। अब चलत है अपन तैयारी बनाउब, अब जाब नैहरे। ऐसे रहे, अब जब मन कहे तब मोटका करिहैं, और मन कहे जिन करिहैं। ए नहीं तो। जब से हम आइ गएन बहिनी ना, तब से हमरे जेठानी के कौनो चीज की परी परवाह रहबे नाहीं करत। एकदम कुल हमरे ऊपर छोड़ देहे हैं बहिनी। जैसे लागत कि हम नौकरानी होइ गई, नौकरानी है घर के। हाय दैया घरही मा बैरन जेठानी, हाय दैया घरही मा बैरन जेठानी। सुबह से शाम तक हम काम करी, सुबह से शाम तक हम काम करी। हाय दैया हुकुम चलावई जेठानी, हाय दैया रील बनावई जेठानी। अरे बहिनी, हमरे पछुअरवा बहुत नीक नीक अनार, संतरा कुल फरा बाटे, आ केतना नीक लागत बा। आज बहिनी हम डब शैम्पू लगा के बार बार धोए हई, खूब एकदम फरहर भवा बा। लावा दू चार ठो रील ऊल बनाई। हाँ बहिनी, बढ़िया बढ़िया गाना भोजपुरी मा के चला बाटे, ऐसे ही वायरल हुअत बाटे सबका वीडियो। लावा हमहू एक आध वीडियो बनाई, जौने हमारा वायरल होइ जाए। का करइन का बा बहिनी, भीतरी काम छोटकी करबे करे, हम आपन हमार का करे बा। चली जाई थी लपक के तिनची बरसीन काटी लाई थी, तिनची घास छोल लाई थी, बस लाइ के धई दी थी, दिन भर छुट्टी। एक चीज बहिनी ऐसे थी बहुत ट्रेंडिंग में चलत बाटे। हाँ, देखे होबू तोहरे सब जनी मोबाइलवा में। सास का लइके भागा दामाद। हाँ बहिनी, जब्बे मोबाइल खोला तब्बे यह न्यूज देखाती बा ऐसे थी। अब बहिनी सबका वीडियो वायरल होइ जात बा। लावा बहिनी हमहू यही पे बनाई, तबने हमारा वायरल होइ जाए। बन के चिरैया उड़ी, बन के चिरैया उड़ी, गइलू उड़न बाज हो दामाद संगे अपने हो, भइलू फरार हो दामाद संगे अपने हो। बन के चिरैया उड़ी, बन के चिरैया उड़ी, गइलू उड़न बाज हो दामाद संगे अपने तू, भइलू फरार हो दामाद संगे अपने तू। लूट लिहलु गहना गुरिया, लूटलु रुपैया। लूट लिहलु गहना गुरिया, लूटलु रुपैया। माटी मा मिलाई दिहलु पति कई कमैया। बन के ठगनिया लूटलु बेटी के सिंगार हो दामाद संगे अपने तू, भइलू फरार हो दामाद संगे अपने तू। बन के ठगनिया लुटलू बेटी के सिंगार हो, फरार भइलू अपने तू। लइके दामाद हो, फरार भइलू अपने तू। ए हाँ, बढ़िया तो बनी बा बहिनी रीलिया। अब तो ई हमार रील पक्का वायरल होइ जाए। हाँ, आ जहाँ हमार रील वायरल होइ गए ना, तहाँ जान लिया मार रुपया, मार रुपया गिरे लागे मोबाइल में से। रुपया आवे लागे हमार बहिनी ना, तब बूढ़ा के बताउब। हमार मनसेधू खेती में काम करत बहिनी, पैसा कौड़ी कमाबे नाय करत, यही मारा बूढ़ा हमार कदर ही नाय करतीन, वही छोटकी कदर करत हिन, काहे कि बहिनी ओकर मनसेधू कमात बा। अब का करइन का बा बहिनी संझा ले, लावा दुई चार रील और बनैली। ए जीजी, जीजी हो। का बा रे छोटकी? मने कहा जीजी, तोहरे कुछ लाज शरम लागत है कि नाय लागत है? अरे हमारी माई हो, करे केथुक लाज शरम हमरे लागे? केहू खिया चोरी करे गए है, केहू खिया डकैती करे गए है, कि केहू डड़वार कूदत है, कि केहू भतार लेके भाग जात है, कथुक लाज शरम करी? तो कहा जीजी, तुहे एतनो ना जनात, अकेले हम दिन भर यही घरे में मरी थी, तू कुछ कराए धराए नहीं सकती हो? अरे, हमें कवन लाज शरम लागत बा? आ तू जब घर करत हिया, त हम बहरवा के नाय करत हई? देखत तो हई बहरवा केतनी टहल करत हिया। वह तीन चिप घास लाग धई दिया तू, आ वह तीन चिप गोबर बहाई दिया तू, आ दिन भर यहाँ वहाँ घूमत हू, कि तब रील बनावत हू, आ कि तब अलर के सोवत हू। हमहू के 1 मिनट का मौका मिलत है, हैं? यही दिन भर माजा धोवा, बनावा खवावा, बहारा पोछा, यही लाग रहत है। अरे हमारी माई हो, उहे बर्तनवा मांज लियती है, खानवा बना लियती है, लागत बा जैसे पहाड़ उखाड़ लियती है तू। यह खाली चूल्हे चौकावत करे के बाटे, और कौन लड़िया ढकेले के रहत है तुमका? घर का टहल केहू जनात ना जीजी, जानियो? हाँ, का जनाए, जैसे लागत हम कबो केहन नाई है घर का टहल। तू ही तो करत ही मन नोखे में। करत हुआ तू तो जानती हो, हाँ, करत हुआ तू तो अकेले ना हमरे ताई छोड़ देती। कार्या जब तई ना रहे तब करत रहे, न तई आ गया तब हम करी, हैं? जेठानी तई हो कि हम होई? पहिले हम आएन कि पहिले तई आए है? तू पहिले आओ, तेकर का मतलब बाटे कि तू बबुआइन बन के रहबू? हम ई सारा काम करबे। ए छोटका, देवरानी हुआ ना तो देवरानी खान रहा, हमार माई बने कोशिश जिन करा, जानियो? जब हम बाहरे करत हई ना तो घर का एक काम ना करब, जा करा। ए जिज्जी, हमें ना धमकी दिया, हमरे बहिन के बियाह परा बा, हम जात हई अपने नैहरे, चाहे करी और चाहे वैसे कुल फूंक दिहु बरी जाए। ए नहीं तो। होत देखा बहिनी, ई तो गजब भवा। अगर ई नैहरे चली जाए, तो बहिन के बियाह परा बा बहिनी। एक हफ्ता पहिले लौटे ना, और जब तक ई लौटे ना बहिनी, तब तक घर से लइके बहिरे ले सारी टहलिया हमहिन का करे के परे। अरे बहिनी, जब से ई आए बाटे, तब से मजे से बैठ के खाती रहन, और खाए खाए बजे बहिनी 10-5 किलो वजन बढ़ाए रहन। अगर चली जाए बहिनी, तब तक ऑटोमेटिक हमार सारा वजन अवै घटी जाए। झुराई के लुकुड़ी होई जाबे। अरे हाँ बहिनी, दौड़ के घरे करबे, दौड़ के बहिरे करबे। यही बहिनी हमरे जीव का गति होई जाए। चला माई, बहुत छरछरान है नैहरे जात आई ना, देखित कैसे नैहरे जात हूँ। मोटका के रहते तू नैहरे चली जाबू, एक कब्बा मोटका हुए न दई है। देखत हऊ बहिनी, यही घरे के पिछुआरन खेते में तनी घास जामी बाटे। अब काटे खुए, छोले खुए बहिनी, त किंचित देर में एक झउआ घास निकल आए। लेकिन हमरे मोटकी नाय कहत कि लावा मुहारे अगुआरे पिछुआरे घास छोल ली, भैंसी के चारो होई जाए और वैसे पिछुआरो साफ होई जाए। यका त बस खाली घुमंडे मारे मजा आवत है। इनके खेते मा से वनके खेते, वनके खेते मा से वनके खेते, पूरी पन्निया जबले टहरी न लेइहे मोटका, तबले इनका घास ही नाय मिलता। संझैया जइहें बहिनी, लौटिहें आधी राती के, तब घास केतनी लइहें, हे यतनी, ऊँट के मुँह मा जीरा। लै आवत कौनो खुरपवा दइ दियत, त हमहीं बैठे बैठे छोली डराई। एका मोटकी त कुछ जनाए ना। का बताई बहिनी, हमार बूढ़ा गायब होइ गई, का जानी कहाँ चली गई, ना देखाती हैं। जैसे जेठनिया हमार उड़ी रहत है हरदम, वैसे बुढ़िया हरदम उड़ी रहत है। इनके दोनों जनी गोड़ बहिनी घर में टिकत ना है। अरे यह बैठी त है बूढ़ा। अम्मा, ए अम्मा, का बा अम्मा, अम्मा करत है? देखत है अगुआरे पिछुआरे इतनी घास जामी बा, झाल भई बाटे, एका कुल नाय छोली पाउतू, नाय साफ कर पाउतू सब जनी। अम्मा, अब हमहिन का तुहू बोले लागियो? आखिर जब घरहिन के कमवा समय ना छुट्टी मिलता, तो कहाँ से अगुआ पिछुआर साफ करबे? जिज्जी काहे ना कह दे तू साफ कर दिए? वका मोटकी घर गोइंडिया घास ना देखात, उ तो बिल्लहर घाट जात है घास काटे। अच्छा हे अम्मा, घास वास काटी बाद में, हम ही कहत है ना कि हमरे बहिनी के बियाहवा नचकाए गवा बा, बिहान उर्दी छुई जाए। और हमार माई अबही फोन किहे रही, कहिस कि अपने बूढ़ा से बताए दिया, कह दिया बिहान विदाई कराए दिए। तब अम्मा बिहान हमार तैयारी कराई दिया और पठवाई दिया, हम बिहान जाबे। करे ई बताओ छोटकी, हरदम कूद कूद का करे त नैहरवा जात ही, हैं? महीनवन 10-12 फेरी होई जात तुमका नैहरे लगावत। कहाँ महीनवन 10 दाईं जाई थी बूढ़ा, जब कौनो काम लागत त जाई थी। अब बहिन के बियाह पर अब बूढ़ा तब जाए कहत है, वैसे नाय कहत है जानी। हाँ, हर महीनवा तो तोहरे चारी वरिया बियाह परा रहत है, कहूँ बुआ खिया बियाह बा, कहूँ मौसी खिया बियाह बा, कहूँ मामा खिया बियाह बा, कहूँ फुफुअरे बियाह बा, चारी वारी हरदम तोहरे नाते रिश्तेदारी बियाह परा रहत है। आ दाऊ दाऊ तोहार माई तुमका नैहरवे बलावत ही, त का करे बियाहवा की वही राखे रहती। मने हमरे घरे काम धंधा नाई ना, हमरे घर का मनई नाई खाते पीते, हरदम हरदम तू कूद कूद नैहरवे जाबू। देखा अम्मा, ज्यादा जिन बोला जानियो, कही हूँ कि अक्सरी नाई जाए बा, हमारा हम सास नाई लिहन है, लेकिन अब दुइये तीन दिन बियाह बचा बाटे, त का अबहू न जाए देबू? अब्बा बड़की जीजी के नैहरे बियाह परा हुआ था, त 10 दिन के अगरिये पठाई दिए तू, हमें ना पठावती है। क्या से बड़की जीजी, का मैं कहूँ गवर्नर हुए, उनका पठाई दिया भाई। तब अम्मा बिहान हमरे नैहरे उर्दी छुई जाए, बहन के बियाह है का, और हम आज संझा ले की तो बिहान सबेरे हमका पहुँचावा। रोज तोहरे नैहरे कुछ न कुछ परा रहत है। हैं, कहियो लिंटर परत बा, कहियो कथा सुनत हईन, कहियो केहू भागवत सुनत बा, केहू रामायण बैठवाई दे बा, केहू लड़िका भा बा, बरही मनावत बा, केहू बर्थडे हुअत बा। रोज तो तोहरे बलौआ आवा रहत है, कूद कूद हरदम जाती रहत है। त बूढ़ा नैहरे कुछ परे बलइहे त जाब ना। हाँ बूढ़ा, अपना बुढ़ाई गए हो, तब तोहर भैया आवत है, कूदत के चली जात हो नैहरे। आ हमका कहत यहाँ कि ना जाई। अबले त हम कहत रहन बिहान जाबे, लेकिन हम आजे जाब बूढ़ा। हाँ, कह दिया अपने बेटवा से ले चल के हमें छोड़ के आवे, आज के आजे। वो हमरे घरे केहू करैया धरैया बाय ना, हमार माई अकेले बाटे, ओहे जात बा बहुत परेशान। रोज रोज हमरे बहिन के बियाह ना परे बूढ़ा, कि रोज रोज हम पहुँची रहबे। सबसे पिछड़िया ये नहीं बची रही, नेनू के बियाह होई जात बा, अब के रह जाए कि रोज हमरे नैहरे बियाह परे। अच्छा ठीक बाटे, पठाई त हम पठाई दिया थे, लेकिन कई रोज पे लौटबू? अबहीं गए नाय बूढ़ा, अब विदाई वाली तैयारी पहिले तू कइ लिहू। काहे ना तैयारी कइ ली? अब हियाँ से जाए के बाद में हुआँ गोड़ फैलाए लिया, कहाँ हम एक महीना बाद आउब, 2 महीना बाद आउब, त का हम 2 महीना बाद तू अबू त हियाँ टहलिया के देखे? देखा अम्मा, हमें झूठ ना बोले के बाटे। अब जात हई त बियाह पार होई जाए, फिर फिर चली जाब अपने बहिन के लिया के लइके आउब, ओकरे बाद बंधनौर वंधनौर सरुआउब, मौरी वौरी सरुआई जाए, तब वही लागे आउब। चला ठीक बा फिर, एक हफ्ता ताई पठावत है, एक हफ्ता बाद भैया के पठाउब और चली आयु। झिक झिक किहियो ना, ना तोहार माई कहे भाई पठाउबे ना करे। नाहीं नाहीं ठीक बा अम्मा, हम एक हफ्ता बाद चली आउब खुदे। हाँ चली आयु दुलहिन, नाहीं जानती है ओकर मोटकी टहल, जहाँ बैठी रहत वहीं बैठी रह जात है घूरिया से। तू रहत हू तो आपन घर के टहल कइ लियत हू तो कौनो खान बहरा टहलिया सम्हारे रहत है। हमका जानती नहीं, हमार हाथ गोड़ अब कमजोर होइ गवा बा, आँखी से नाहीं देखात, हम कुछ ज्यादा कइ नाहीं पाई। नाहीं नाहीं, हम चली आउब अम्मा, टेंशन जिन। तो बैठी का है, जा बेगिया ओगिया आपन भर लिया और हम भैया के सब कहि दिया थे ले जाए तुम्हें छोड़ि आए। अरे बूढ़ा, बहिन के बियाह परा बाटे, बारात आए तो का ऐसे चली जाबे? कुछ खरीदबो रदबो हमारी ताई कि नाहीं? काव हम खरीदी रे? काहे बूढ़ा, नैहरे जात है, बियाह परा बा, साड़ी वाड़ी देबू खरीद के कि नाहीं? अरे हमारी मैया, बक्सा भर भर साड़ी धरे हयू, का करबू साड़ी खरीद के? कहिया उ सब पहिरबू? कहाँ बक्सा भर के धरे हयू बूढ़ा साड़ी? वह सब पुराने पुराने डिजाइन का हुए, वह सब नए नए डिजाइन के पहिरिए तो हम पुरनकी डिजाइन वाली पहिरब। है अम्मा, दू ठो साड़ी खरीदा, एक ठो संझा बराती के टाइम, एक ठो सबेरे विदाई के टाइम। ओकरे अलावा मेकअप का सामान कुल खरीदा। और सैंडल हमार टूट गवा, हमारी ताई सैंडल लिया। अरे हमारी माई हो, दसन हजार का तो तू खर्चा बताए दिहू। 10,000, 10,000 के चक्कर में जिन रहे बूढ़ा। हाँ, 5,000 वाली तो हम खाली साड़िए लिया भाई। हम तो कहत हई अम्मा, एक ठो लहंगा खरीद दिया 5,000 वाला, काहे से बाराती आवत है ना तो सब लहंगा पहिरत हिन। लहंगा ना, अब्बे कहबू तोहरे ताई लहंगड़वा खरीद दिया बे, लहंगा पहिरी है। चली अपने बेटवा कुल कमइया तोहरे ऊपर फूंक दी। हाँ तो बूढ़ा, लहंगा ना खरीदबू तो साड़िया दू ठो हमारी ताई खरीदा, हम जानी कि नहीं। बक्सा भर भर साड़ी धरे है, हम साड़ी वाड़ी खरीदब ना। कैसे ना खरीदबू बूढ़ा? बिहान हरदी रहे, और हरदी पहिरे के ताई हमरे लगे पियर साड़ी बाई ना, हमारी ताई पियर साड़ी खरीदा चल के। हाँ, पियर साड़ी, पियर साड़ी चाही त हम पियर साड़ी धरे है बक्सा में अपने। अब्बे दइ दिया, भले जाए पहिर ली। अच्छा ठीक बा अम्मा, फिर दइ दिया उहे। और मेकअप और सामान खरीदबू कि ना? चला अब्बे पैसा दइ दिया भाई, और जाई मेकअप वेकअप खरीद ली वहीं, ये कुल हमरे ना आवा। ए नहीं तो देश का ना खड़ा। अब कोहे अम्मा, ई बतावा, बहिन के बियाह परत बा हमरे, कुछ लेनी देनी ना करबू? आखिर देहे रहबू तबे तो बिट्टी के बियाह हम पउबू। हाँ तो का दी, तही बताए दे कुछ, जौन कहू तवन दइ दी। देखा अम्मा, फ्रिज हमार मौसी दिया थई और अलमारी हमार मामी दिया थई। एक काम करा अम्मा, डेगा खरीद दिया, वह डेगा दइ दिया। चल ठीक बाटे त, तै आपन जवन लइके जाए के होए लइके जा, और हम बाराती के दिने भैया के पठाउब, एक ठो डेग लइ दिया बे, और सीधा पानी आपन दइ दिया बे बोरिया में। हाँ, तब सीधा देबू त एक ठो तसलवा दइ दिही। मन कहे अम्मा, एक ठो सड़ियो लइके दइ दिही, वही डलवा पे धइ दिही। जतने देहे रहबू अम्मा, ओतने पउबू। हाँ, उ तो हइये बाटे, जबले बाँटब ना तबले मिले कहाँ। अच्छा ठीक बा अम्मा, 5,000 रुपया हमका दइ दिया, आ हम जाके जौन जौन हमें चाही तौन खरीद लेबे, और वही जौन सड़िया धरे ही ओका दइ दिया। अच्छा ठीक बा नानी, जा तैयारी करा, ले लिहो अब 5,000। देखा बुढ़ंचा का, उ नैहरे जात बा, ओका 5,000 देती है, और हम नैहरे जाई थी तो हमरी ताई बुढ़ंचा 500 नाई निकरा। अरे भाई, तो उनका मनसेधू बम्बई कमाता है, कमाई कमाई रुपया पठावता है, तो उनका देती है। हमार मनसेधू खेती में करत बा, जौन करत बा तौन सब जनी खाती है, हमका का करे दे है? चला, बनावा तैयारी नैहरे जाए का, ना भार भंड कइ दिहन हम नैहरे तोहार जाब, तो कहीं वही लागे। सैया मिले लरिकैया मैं का करूं, सैया मिले लरिकैया मैं का करूं, सैया मिले लरिकैया मैं का करूं। अगर गुस्से गुस्सा में कुछ कहब छोटकी से, तो मामला गड़बड़ाए जाए। हाँ, अब प्यार से समझावे पड़े। अब राजनीति हम खेलब छोटका साथे, राजनीति। इनका नैहरे तो हम जाए न दियब, चाहे जवन हो जाए, चाहे ब्रह्मा आए जाए। अगर छोटकी चली जाए बहिनी, तो घर से लेके बहरवा सारी टहलिया हमहिन का करे पड़े। हमरे जीव के हो जाए नरक, हम एका जाए न दियब। चला, जवन साड़ी वाड़ी रही, अपन पैक कइ लिहे हई, और हरदिया पहिरे वाली साड़िया बूढ़ा देबे करी है, और मेकअप का सामान वामान जवन रहा पुरनका उहो धइ लिहे हई, अपन यही से काम चलउबे, जाबे हुआँ। और हमार दीदी उदी आई रही है, वही सब मेकअप लाई दई है, बढ़िया फेस पाउडर वाउडर, वही से अपन काम निकाल लेबे। बूढ़ा से पैसा लइ लेबे, ओका धइ लेबे अपने जेबी में। हाँ बहिनी, का करे फालतू पैसा फूकब। हमार दिल्ली वाली दीदी तो ढेर ढेर मेकअप का सामान लेके आवत ही, जाबे वनही से ले, वनही वाला कुल उठाई लउबे। का करे पैसा खर्चा करब बहिनी, दू पैसा बचा रहे कहियो कामे आई जाए। अरे मोरी माई रे, तैयारी बनाई लिहिस छोटकी। अरे का हो छोटका, कहूँ जाती वाती है का, तैयारी करत है? हाँ जीजी, जात है आज अपने नैहरे, हमरे बहिनी के बियाह परा बा। अच्छा, नैहरे जाती है, बहिन के बियाह है माँ। अरे तो बहिनी, हमसे कहे हुआ तू, हमहिन बगिया वगिया भर देहे हुआ थी। हाँ, अकेले परेशान होती है। अरे नाही जीजी, हम भर लिहन अपन सामान उमान। काहे नाई छोटका, बड़ी जेठान होई तोहार, जान लिया तुमका छोट बहिन से ज्यादा हम मानी थी जानी। हाँ जीजी, उ तो जानती नहीं है। कहो बहिनी, ऐसे जाती हो, बूढ़ा साड़ी वाड़ी नाई खरीदिन का तोहरी ताई, ऐसे पठाई देई है? का कही जीजी, कहत तो रहेन अम्मा, साड़िया खरीद दिया, तो कहत है कि बक्सा भर के साड़ी धरे है, हर सीजनिया में खरीदत हूँ, अब साड़ी वाड़ी अब की ना खरीदब, वह जब पुरनकी बा, वह पहिर के जा। बतावा ले बहिनी, ऐसे कहि दिहीं बूढ़ा। और का जीजी, ऐसे कही नहीं, कहत है हम साड़ी वाड़ी ना खरीद। यह बूढ़ा सहुरो हमका नीक ना लागत बहिनी। अब्बे इनके बिटिया कहे होती ना, तो तुरंत जातिन बाजारी से 5000 वाली साड़ी खरीद के लौटिन। अब तोका देखते हैं, कहतिन पैसा ही नहीं। हम कहेन अम्मा, हमरे पियर साड़ी नाहीं ना, अब यहन हरदी वाला प्रोग्राम होए तो का पहिरब? तो कहत है कि पियर साड़ी हम धरे ही, अब उहे दे दिया भाई, वह ले जाए पहिर लिहो। हम कहेन ठीक बा, फिर दे दिया भाई, उहे ले जाबे। पियर साड़ी? हाँ जीजी, वही पेटी वेटी में कहूँ धरे हैं, कहत रही दे दिया, ले जाए। अरे बहिनी, पियरकी साड़ी अगर तुहे देइहैं ना, त बिल्कुल भी लिहियो ना। काहे जीजी? अरे छोटकी, जानत है, इनके छोटकी बिटियावा के भूत पकड़े रहा, और उ सड़िया इनके वह छोटकी बिटियावा लाए के देहे बाटे। हमें लागत बहिनी वही सड़िया भूत ऊत कई देहे बाटे। वही सड़िया में बहिनी कई जगह हरदी लागी बा, सेंदूर लाग बाटे, कुल सुपारी बांधी बा। अरे बहिनी, कुल टीक टाक के कुल धरे बा बुढ़िया। जे उ साड़ी पहिरे बहिनी, ओकरे तुरंते भूत पकड़े। हमका बहुत दाईं कोशिश किहिस बुढ़िया दिए का, लेकिन हम जान गयन है, हम लिहन नाई साड़ी। आही रे मोरी भैया, ये अपने बिटिया बचावे के मारा बुढ़िया हमका मारे लागी बाटे का जीजी? और का बहिनी, जेतना बिटिया के मनई मोहात है, उतना पतोह के मोहाए लागत काहे उहे हुए। खैर छोटका, हमार जौन फर्ज रहा तुमसे बताए दिहन, अब तहार जौन मन कहे तवन करी। नहीं जीजी, बूढ़ा केतनो हमें दिए कोशिश करी, हम पियर की साड़ी लिए बना। बुढ़ंचा हमें मारे पे लागी है। अच्छा बहिनी, अब तू जाती है, ये है, जा तैयारी करा आपन, हम जाए तीन झाड़ू वाड़ू लगाए ली। हाँ, हाँ जीजी, जा लगावा झाड़ू। बहुत मिठान रहे सास पतोह, अब आग लगाए दे है ना, अब मजा आए। बतावा हो, अपने बूढ़ा के हम इतनी बढ़िया समझत रहे, इतनी खतरनाक के निकरी। अगर बूढ़ा हमका साड़ी दिही ना, तो इनका साड़ी हम छुअब ना। अच्छा भवा हमार जीजी हमका बताए दिही। हाँ? पतोहिया हमार नैहरे जाइया बा बहिनी, बियाह परा बा ओकरे नैहरे। तो एक ठो साड़ी धरे है, ओका हमार बुढ़ऊ हमका गिफ्ट देहे रहे। हाँ बहिनी, पहली दाईं हमरे बुढ़ऊ कलकत्ता गा रहे कमाए, तो वहीं से बढ़िया झलकौआ साड़ी लाए रहे। यही मारा बहिनी, ओका हम एकदम सिरज के धरे है, जब कहूँ कुछ परत है तब पहिरी थी। एक दिन हमार बिटियावा खूब शौकियान रही, पहिरे रही ही, अब आज हमार पतोहिया शौकियान बा बहिनी। अब निकाल के दे दिया बहिनी, जइहें आपन ओनहु पहिर लेइहें, सब बुताई लेइहें। अब हे नौलखा हरवा धरे है, इहो दे दिया चुप्पे से। हाँ, अगर बड़की देख ले ना तो झगड़ा करे। अब चुप्पे में दे दिया, बता, ले जाए आपन पहिरे, फिर लाए के दे दे हमका, दे दिया भाई। छोटकी तो भड़काइन दे है बहिनी। अब चली बुढ़िया तीन चिलुकी लगाई दी, तब मजा आवे। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा, ई बक्सा वक्सा लइके का बैठी है? अरे मोरी माई, ई मोटकी कैसे आई गई? हवा हरवा लुकवाई दे। अरे वो नहीं, छोटका साड़ी मांगे है, एक ठो जाती है नैहरे, वही निकाले ताई बैठी है। क्या मांगे है तो निकाल के दे दिया, अपन ले जाए धई लिए। का कही अम्मा, साड़ी दिए जात हूँ? अरे अम्मा, तू का जानती हो? वह पुरान धुरान साड़ी तोहारू ले। काहे ना लेई है? का रुपया फादिल भा बाटे? चल अपन की ताई नहीं खरीदे। तब आइने हम कहन है, वह लइके चली जाई, तो कहिन हाँ लइ लेबै। अरे अम्मा जानती ना, तोहरे मुँह कही सी कि हाँ लइ लेबै। आ तब के हम देखे अम्मा पिछवाड़वा गए, अपने मनसेधुआ के लगा फोन लगाई। तब कहा थी बे कि जाना तहा, कमाए कमाए अपने माई के जवन दिया तहा, तोहार माई कुल बटुअर बटुअर धइ लियती हैं, और अपने बिटियन खिया पहुँचा दियती हैं। हम मांग ली थी, हमका कुछ दियती नाय। साड़ी खरीदे कहन साड़ी नाय खरीदी, लहंगा खरीदे कहन लहंगा नाय खरीदी, मेकअप खरीदे कहन मेकअप नाय खरीदी। कहा थी बे, आज के बाद यक्का चवन्नी बूढ़ा कमाई दिहा ना, सारा पैसा हमरे खाता भेजा। अरे भतार काटा हमार माई होई गे हैं, वो नहीं पैदा किए हैं हमरे बेटउआ का, हाँ? ले अम्मा, जोरे जोरे जिन बोला, धीरे धीरे बोला। और जानत है अम्मा, का कहत रही? कहत रही कि उहे पुरान पुरान धोती धरे हईन, अपन पहिरी उतारी, उहे कहत हईन, "लइ जा पहिरी।" हम उनकर बुढ़ंचा पहिरी धोती लइके जा पहिरब। कहत रही, "ओका हम छुअब ना।" हाँ, मलिछिनिया ओका पहिरे होइहैं, कहीं छाटे हुए कि ना छाटे हुए, हम पहिरब ना। का रे, ऐसे कहती रही? राम धे अम्मा, वहीं पिछुअरवा ऐसे कुल बकती रही। हम सुने ना, दतवा तरा अंगुरिया दबाई लिहे। हम केहन गजब, हमार अम्मा इतनी नीक की हैं, इतनी बढ़िया हैं, इतना मानत ही इनका, तब ऐसे कहत है। ये ऐसे ननिया कहती रही, रुकी रहा, हम यही लागे उनका बलाए पूछत। अच्छा हे अम्मा, तू बला बला पूछी उछी, जाई हम बर्तनवा मांज लिए, भाई मांजे ना आए है। जा तो मांज, अब्बा हमन का बताई थी नानी का। छटकी, ए छटकी, सोचे रहन इनका भातार काटे गले बंद दई दिए, ले जा पहिरी है बराती में, सोने का हार लुआठ दई दिए, बबलाई जाई है। का भाई, मैं के तू ताई बलाई हो, जात रहन तैयार हुए। तैयार हुए बाद में, करे मलिछिनिया, ई बताओ, कैसे क्या कही थी कि हम पुरान धोती तोहका दिया थई, हैं? अब हमका गिफ्ट लाइ दे रहे, वही के मारा खाली 1 घंटा ताईं एक दिन पहिरे रहन साड़ी, और 1 घंटा ताईं अपनी बिटिया पहिराए रहन। ओकरे बाद वैसे छाँट धोए के परियस कइ के सेंट वेंट छिड़क के दइ दे है। देह नाहीं डारी तू साड़ी हम, तू कहती है पुरान साड़ी हमें दिया थई। अम्मा, तोहरे चुड़ैल उड़ैल पकड़ लेहे बा का? बड़ा मरम धइले है बा। आखिर ई बतिया हम कब कहन है? फलाने के नानी हमसे चौबला पढ़ती है तू, हैं? दुनिया हम चराई थी, तू हमका चरावती है? कहि के तब के कहती है हम नाई कहन है। अरे अम्मा, कवन कसम खाई, हम कुछ नाई कहन है। अब्बा भी उल्टा सीधा हम सुनाओ बिहाव जान लियो। हमले खराब मेहरारू अबहीं तू देखिया ना हुआ तू कहूँ। आज पिछोरवा फोन लगा के बतलाती रही, हमरे बेटउआ से का का कहती रही, हैं? कहती रही कि अब बूढ़ा कमाई के ना दिहा, कुल कमाई हमका दिहा, हमरे खाता में पठाया। कहती रही कि नाई कहती रही? आही रे मोरी मैया, अरे मोरे बापा हो, जाए अम्मा काहे झूठ बोलत हू? ई कुल हम कहबै नाई के। के कहत रहा है अम्मा तोसे? के कहत रहा कि हम बतलात रहन फोने में, बतावत रहन उनसे? काहे बताई केहू के ना? जने तू झगड़ा करे, जब अब होई निकवा कुली ना, तब ई और होई जाए। अब बूढ़ा ई बतावा, हमार मनसेधू कमाए कमाए पठावत बा रुपया गड्डी गड्डी, और तू कुल रुपया अपने बिटिया के ट्रांसफर कर देते हो। हम मांगी तो हमें ना देते हो। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, ए काली माई, ए भगवती माई, अगर हम अपने बिटिया पैसा देती हुई तो हमें यही लागे धरती में समाई जाई। धरती में समाई जा चाहे आकाश में समाई जा बूढ़ा, जब जवन करत हो कहब ना। कवन कहत रही भतार काटी, कवन कहत रही पूत गाड़ी के, नास निर्बस हुए। ना बताओ अकै तब बताई हम। काहे के बताई बूढ़ा, तौने जाके झगड़ा कर। अरे तो फिर अब्बे तोहरा झोंटवा पकड़ के नचाओ बिही अंगनवा में, आ जवन कहे हुए वहू के। अरे वाह, खूब मिठान रहे दोनों जने। हैं, अब हुआ दिया कटाकुट, कटाकुट। अब मजा आवत गया। छोटका बेटवा कमा कमाई दियत रहा, तो छोटकी पतोहू खूब मान करत रही बूढ़ा। हैं, हमका पूछतिउ नाई रही है। अब दोनों जनी लगाई दे है लुकड़ी, अब बाजे। नैहरे जाबू भतार काटा, जाबू नैहरे? हाँ, जा बुढ़िया, जाब नैहरे। तै हमका रोक लिया अभी? हाँ, रोक लिया रे, डाइनिया रोक लिया। देखी कैसे तै नैहरे जात ही। देखा कैसे कतरनी इस जमाने के चलत बे। बड़की पतोह भाई हमसे कहियो बाजी नाई ने। एनका दिया जबान देखा कैसे टपर टपर चलत। तै आपन नाई देखत है बुढ़िया, तू नाई जबान चलत बे टपर टपर। अरे बहिनी, पहिले मम्मी मम्मी करत रही, मम्मी जी, बुढ़िया बुढ़िया करत ही है। अरे चुरैलिया, कुकुरिया, डाइनिया, चपरहिनिया, काहे हमरे जीव का लागी है? वाह बूढ़ा, पहिले रहत रहा, कहत रही, "बहू रानी, ओ छोटी बहू रानी।" अब बहिनी, कुकुरिया, डाइनिया, चपरहिनिया। अरे बहिनी, का बताई? जिंदगी में पहली बार, पहली बार बहिनी हमार करेज जुड़ान बाटे। इतना सुकून मिलत बा बहिनी सुन के, इतना सुकून मिलत बा कि हम का बताई। इतना बड़ा सुख आज हमें मिला बा बहिनी, इतना बड़ा सुख जिंदगी में अबहीं तक मिला नाई रहा। का भाई बूढ़ा हमरे मुँहे लागी जिन, नहीं पकड़ के अब्बा यही पटका मंगना बा। आ घेरा डरा झोंटवा पकड़ के का जान ली। अरे झोंखरा, हमका तू कमजोर जाने है, हमार बूढ़ी हड्डी ना जाना। आ उठाए पटकम ना, तो जाए पिछुआरवा परबू, हाँ। अरे बहिनी, बहुत मजा आवत है। अब जाए तू नैहरे, जाए फलाने के नानी, अब जाए तू नैहरे, चाहे बियाह हुआ चाहे गवन हुआ, अब तू नैहरे जाए ना सकती। ऐसे ना जाबे बूढ़ा, जाब। देखी कैसे जात हूँ, देखी के लइके जात है। ना जाए देबू बूढ़ा ना, तब यही लागे तोहरे बेटा के लगे फोन करबे, चाहे ट्रेन पकड़ के आवे और चाहे हवाई जहाज। बलवाई लिया, साथे लइके जाब, देखी कैसे रोकत है। जब बलायु तब बलायु, जब जायु तब जायु। आज तो तुमका हम नाहिन जाए देबे। अब जाए भाई तू नैहरे। लिया बहिनी, हमार काम होइगा, खाना बनावे से पाई गए छुट्टी, और का चाही?